जिस भजन में राम का नाम न हो, उस भजन को गाना नहीं चाहिए। ओ जिस भजन में राम का नाम न हो, उस भजन को गाना नहीं चाहिए। चाहे कितना अकेला लड़का हो, ओ चाहे कितना अकेला लड़का हो, ओ चाहे कितना अकेला लड़का हो, उसे सर पे चढ़ाना नहीं चाहिए। ओ चाहे कितना अकेला लड़का हो, उसे सर पे चढ़ाना नहीं चाहिए। जिस भजन में राम का नाम न हो, उस भजन को गाना नहीं चाहिए। जिस भजन में राम का नाम न हो, उस भजन को गाना नहीं चाहिए। चाहे कितनी अकेली लड़की हो, चाहे कितनी अकेली लड़की हो, ओ चाहे कितनी अकेली लड़की हो, उसे घर घर घुमाना नहीं चाहिए। ओ चाहे कितनी अकेली लड़की हो, उसे घर घर घुमाना नहीं चाहिए। जिस भजन में राम का नाम न हो, उस भजन को गाना नहीं चाहिए। हमार मोटकी पतोहिया का जनी कहाँ चली गए? कलिहा ओकर भैया पुरहर सामान लइके आए रहे कि जान उहै धरत उठावत हुए। हाँ बहिनी, कलिहा हमरे मोटकी का भैया खिचड़ी लइके आए रहे। यह जान लिया बहिनी, खिचड़िया देख के तो हमार एकदम मन प्रसन्न होइगा। ये बहिनी, अब का बताई, चारि साड़ी त खाली हमरिन ताई लाए रहे, चारि साड़ी। ये बहिनी, दुई बोरिया त खाली सीधा सीधा रहा, चाउर और दाल। बहिनी, साभा मंसूरी का चाउर बड़ा नीक चाउर लाए है, दुई टोकरा त फलै फल लइके आए रहे। ये बहिनी, मिठाइयो पुरहर लइके आए रहे, मेर मेर के लड्डू, बर्फी, छेना। ये जान लिया बहिनी, मजा आइगे खाए के मजा। इस अपने मोटकी के ऊपर हम बहुत प्रसन्न है आज। हाँ, ओकर माई बहुत बढ़िया खिचड़ी अबकी पठाए रही। देखी तो मोटकी काव करत बिया। मोटकी पतोहिया, ए मोटकी पतोहिया। का बा अम्मा? केथू ताईं बलावत अहा? ए, काव करत अहा घरहिन में? खाई वायु कुछ कि नाई खाई वायु? कि टहलिए करती रहबू दिन भर? तो खायो पिए का ख्याल रखा करा अपने। देखती है एन्हन बीचे दुबरान चली जाती है। अहि रे मोरी मैया, ये हमरे बुढ़िया का होइगा बहिनी सबेरे सबेरे? हाँ बहिनी, कहाँ 24 घंटा खाइन की ताई ताना मारा करती रही। आज कहाँ से इतना मोहाई गई बहिनी? सूरज भगवान पच्छू से त नाई निकरि आए। हाँ बहिनी, बुढ़िया बड़े प्रेम से बोलत बे हमार। अरे मोटका वहरिया का लखती है ऊपरा आसमानवा में? पूछन खाई वायु कि नाय? अम्मा दखिनाही बर्तन मांजत रही त हम कहन ला बहार के पोछा लगाई ली, तब दोनों जनी बैठ के खाई छत पर लई जाए के घमवा में। दखिनाही, ए दखिनाही, ललकी, ए ललकी। अम्मा, अरे ई बताओ दखिनाही, अबहीं ले त मोटकी खाना नाई देहे। ए नाही अम्मा, परसै जाती रही, हमहिन मिनहा कइ देन, हम कहन लावा सैंत ली तो दोनों जनी खावा जाए साथे। मोटका पतोहा तू चुप रहा, तू जनी नाई माजी सैंत पावती रही हो, हमरे मोटकी से टहल करावती है। हाँ? ललका, तू झाड़ू पोछा लगावे लायक नाई है, आई के कल्याण दोनों जनी कुली टहल करा घर के। मोटकी हमार कुछ करे ना। ए मोटकी आवे, ई खटिया बैठ हमरे लगे घामे में। अहि रे मोरी मैया, ई का होइगा बहिनी हमरे बुढ़िया का? देखतिया ललका जीजी, देखतिया बूढ़ा भतार काटव का। अरे आवे रे मोटकी, आवे बैठ हमरे लगा। अरे हुआँ खड़ी है। हाँ बस, अभी हमरे लगे बैठी रहा, बैठ के घमौनी करा। टहल वहल करे के जरूरत ही नाई ना तुहका। अहि रे मोरी मैया, आज बूढ़ा बड़की जीजी के इतना मोहाई कैसे लागिन? अरे जानती ना है रे दखिनाही। का हो ललका जीजी? अरे ई कलिहा जवन बड़की जीजी के भैया कुल सामानवा लइके आए हे लादि के, वही का असर हुए। हाँ, हमहू का लागत बा ललका जीजी। ए उहै सामानवा देखि के त बूढ़ा फूल के घुघुरी होई गए हैं। हाँ, तब्बे त अपने सबका कदर ही नाई करती हैं। बड़की जीजी के मारा आछव आछव केहे हैं काल्हिन से। ए ललका जीजी, अपने दोनों जनी के नैहरे से खिचड़ी ना आई ना, वही के मारा बूढ़ा ऐसे करती हैं। अरे दखिनाही, अपने सबके नैहरे से खिचड़ी आए हुअत त बूढ़ा ऐसा ना करतीन। का करबू हो ललका जीजी, अपने सबका करमवै खराब बा। रे तोहरे दोनों जनी अबहीं गयू ना, खड़ी अहा यही। भागा दोनों जनी, जा घर का टहल करा कुल। बड़ी होई के बाढ़त हैं दोनों जनी, बतकही बनाती हैं, बतकही। जबले घर के कुल टहल होई ना जाए, तबले बैठी ना दोनों जनी। जा फट से टहल करा कुल घर के, भागा हियाँ से। मटकी का हाइमस में रही ना दोनों जनी, मटकी कुछ ना करे। मटकी बैठी रहे, तोहरे सब जनी कुल काम करबू। वही गई ना दोनों जनी, खड़ी यहाँ मुँह बाए। चला हो ललका जीजी, चला। ई बुढ़िया भतार काटी सठियाई गई बा। हाँ, बूढ़ा भतार काटौ रहा, हमरे सबके मौका आए, तब बताउब। एकदम से गोबर कढ़नी समझ लिहे हैं, होत देखा। मोटकऊ का बैठाए रहे, और हमरे दोनों मिला कुल टहल करी। ए, तो का करबू ललका जीजी, जब अपने सबका समइये नाय ठीक बा, तो करइन का परे। संतोख करा, हे ललका जीजी, संतोख करा। हाँ, सबर के फल मीठा होत है, कहियो न कहियो बूढ़ा के अखिया खुले। हाँ, इना इना कि ना खुले। चला, चला, टहल करा जाए। हाँ, बूढ़ा भतार काटो। अरे, अब चल तू ललका जीजी। गई भतार काटी गई। अरे अम्मा बैठी है, लावा गोड़वे मीजी तोहार। हाँ, हाँ, ले, ले, मीज। मन लागल बा बूढ़ा के चरनिया मा, चरनिया मा, बड़ा मजा आवई भजनिया मा। मन लागल बा बूढ़ा के चरनिया मा, चरनिया मा, बड़ा मजा आवई भजनिया मा। अरे हमार मोटकी पतोहिया, एकदम मन खुश कई दिहु मन। वनहन दोनों जवन है ललकी दखिनही भतार काटिन, भिखमंगा घर के भिखमंगिन बिटिया। बतावा ले, एतना दुर्भिक्ष हइन कि खिचड़ी तक नाय पहुँचाइन बिटियन के, खिचड़ी तक। बोला तू भले है मोटका पतोहा, तोहरे नैहरे वाले सब भले हैं। तोहार भैया केतना केतना सामान लाए के पहुँचाए के गए। अच्छा, अबहीं के माजरा समझन। बूढ़ा कुल समनवा देख के फूल के घुघुरी भई हइन। चला कौनो बात ही नहीं ना बहिनी, कम से कम कौनो खान तक खुश से हइन। अम्मा लावा का गोड़वा लावा का दबाई। ले दबाओ। दादी, ए दादी। का रे कलुआ, का हुआ? अरे दादी, हमार मामा आए हैं। दादी, हमार मामा ट्रक लेके आए हैं, ट्रक। ये कुल सामान लेके आए हैं दादी, चला देखाई, चला। अरे रे मोरी मैया, या का ट्रक की सामान? चला दादी, जल्दी चला, चला, चला देखा। अच्छा चल देखी रे कलुआ। रे मोरी मैया, बूढ़ा तो बड़े तगड़े में गई दौरी। आई देखी बहिनी, हमहू तो देखी काव काव आए बा ललकी दखिनही के नैहरवा से। सना हुए बहिनी, कुल सामानवा देखी के बुढ़िया बदली जाए। हाँ, ललकी दखिनही के वरिया होई जाए। आई देखी बहिनी, ई बुढ़िया भतार काटी कौनो भरोसा नाई न। अरे भैया, माई भले है माई? हाँ, माई भले बा बहिनी, माई भले बा। अरे हमार कल्लू भांजा, आवा, आवा, आवा। आओ हमरे लगे बैठा। और भैया, भौजी ओजी सब भले हैं? गेद गेदहरे बाल बच्चे सब ठीक हैं? हाँ, हाँ बहिनी, घरे सब कुशल मंगल बा। तो भैया, रोजे लखती रहन हमार भैया कहिया अइहैं। नहीं, अब का बताई, ड्यूटी बड़ी दूरी लाग गई रही, आई नाई पावत रहन, वही के मारा नाई पहुँच पायन पहिले। अब भैया, बूढ़ा हमरे बहुत ताना मारती रही, यही घुघरी खिचड़ी की ताई। अच्छा, कहाँ है बूढ़ा? कहाँ है बूढ़ा? बला तो, बताई उनका अब। अरे नहीं भैया, रहाई दिया, रहाई दिया, उनका जवाब मिल गवा। अरे जानत हया बूढ़ा काव कहती रही भैया, कहती रही कि तोहरे दोनों जने के नैहरे वाले दलिद्दर हैं, खिचड़ी तक नाय पहुँचाइन। भैया रोज बूढ़ा ताना मारती रही रोज। तो भैया टेंशन ना लिया, अब ले आए हैं घुघरी खिचड़ी, अब बूढ़ा का मुँह बंद हो जाए। अब बूढ़ा घुघरी खिचड़ी ताई मारी जाती रही, कह दिया खूब बहिनी, एक ट्रक खिचड़ी लेके आए है। हाँ, घर भर का कपड़ा लत्ता, सीधा पानी, फल फूल मिठाई, कुल लाए है बहिनी, कुल लाए है। अपने बूढ़ा का लेके जाए धरे, देख केतना घुघरी खिचड़ी रही है। पावा भला, तिनची लेट होई गयन हमरे सब, तो ताना मारे लागी हमरे बहिन का। अरे नाही भैया नाही, ताना नाय मारत रहन बच्चा। ए भैया, हम तो जनबे करी थी कि चाहे लेट लावा चाहे लपेट लावा, मुला खिचड़िया तो लइके अउबे करत है तोहरे सब। खा बुढ़िया कैसे बदली गए। अरे ललका जीजी, जनतू ना, समनवा देख लिही ना, तो अबही का अखिया खुली गई। अरे माता जी, आपका ऐसा नाय करे के चाही। जानत है, ड्यूटी स्यूटी वाले मनई है तो लेट लपेट हो जात है। अरे नाही हमार बच्चा, अरे नाही हमार लाला, हम कहाँ कुछ कही थी? बहुत मोहाई थी अनहन का हम, बहुत भैया। तू चिंता ना करा भैया, हम इनके सब जनी के रानी खान राखी थी अपने घरे, रानी खान। का करे के बा हमरे घरे? बनाई लिए, खाई लिए, माज लिए, धोई लिए, वाला वाला सोवे। ओ ही रे मोरी मैया हो, देखा बुढ़िया का। अच्छा ठीक बा अम्मा, कौनो बात ही नाई ना, आखिर घर द्वार बन के सबका हुए टहल काहे ना करी है? नाही भैया, हम नाई करे दीत टहल इनके सब जनी का, कुछ नाई करे दीत। अच्छा लिया अम्मा, कुछ त्योहारी ले लिया और हमरे सबका जाए दिया, अब जाई। लिया अम्मा, हमरे तरफ से धई लिया कुछ त्योहारी और जाए दिया, हमरे सबका बढ़िया कई दीदी खिया जाए के बा। अरे भैया बैठा, कुछ खाना पीना खाइ लिया तब जा। ए जा रे दखिनाही ललकी, जा तू खाना वाना के व्यवस्था कर। ए नाही अम्मा, परेशान ना हुआ, खाना वाना खाइ के आए है। भैया तो बहिनी लाइके दिहिस है, वही के पियन तो हमरे दूनो जने। हमरे सबका जाए दिया अम्मा, होत बा बहुत देर। ठीक है बा भैया, जब ना रुका बा त जात जा। मोटका, तू हियाँ खड़ी होई के काव करती है? देवरन के भैया आए है सर सामान लइके, ओका धरिहे उठइहे तो टेम ही ना लागे। जा तू ना माँजि वाँजि डावा। जा, जा माँजा सहिता जा। खड़ी ना रहा हियाँ। हाँ? आही रे मोरी मैया, देखती यहाँ बहिनी। हिया तो गिरगिटनौ से ज्यादा तेज रंग बदलती बे बहिनी। क्यों ना आया बहिनी मोटका? हाँ बुढ़ंचा, जाए दिया भैया वैया तब तोहार बताई। या बूढ़ा टूढ़ा तोहार सत्यानाश होए। जौनी वारी पररा भारी देखा थी, वही वारी बूढ़ा सरक लिया थी। घबरा ना बूढ़ा, मौका मिले तब तोहार बताउब। हाँ?